बताई थे बहिनी लोगे, बहुत कचवाए दीन है बूढ़ा हमरे। सफाई करत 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 जियरा कचाए गए है। ललकी दखिनही नहीं देखाती। जातेन बाजार, आज धनतेरस होए, कुछ सोना चांदी नहीं, कुछ कपड़ा लत्ता खरीद लउतेन। गोहराई की तो कुल मिली सुनबे न करिहैं, चिल्लाए के परी। गटइयो हमार खराब है। हे ललकी, हे दखिनहिया, सुन रे सुन, हिया आव। काव जीजी, काव गोहरावत रहिउ? कहत रहेन, चलो चला जाए बजारे, यार छठी आवत है, पूजा करे के ताई लहंगा ले लेवा जाए चाहे साड़ी, और आज धनतेरस हुए, झिनकी क बप्पा पैसा लगाए है, चली वैसे बैंक मा से निकाल ली, और चली एक ठो पायल ले ली अपना खाती। अरे हाँ जीजी, भल कहू, कलुओ के बप्पा लगाए है पैसवा, तो चली हमहू ले ली, चाहे एक ठो अंगूठी ले ली सोने के, और चाहे कुछ काने के ले ली। हम तो सोचे रहेन दखिनहा का चिढ़ाई, इनके मर्द तो ज्यादा पैसा लगा देने, तो सोना लिए के बात करत हिन, हम तो चंदिये में रहि गएन। चलो बहिनी, तो चला जाए। बूढ़ा कहाँ हइन? वही सिवाने के घास काटत ही न, पता नहीं कहाँ हइन। हे ललकी, तई कुछ न लेबे का? हमरे इनके बप्पा सलोनी के पैसवे ना लगाए है, काव ले ली। रखे हम सलोनी के बर बिदाई, ना होई तो सलोनी खाती एक ठो पायल ले ली अब गुनगुनेदार। अच्छा चलो ठीक है, जोने ले लियो तोने। चलो चला जाए, वैसे देखे आवा जाए, बजरिया में बड़ी भीड़ होई। चला जाए चाट पकौड़ी खाए आवा जाए। 2 दिन से सफाई करत करत मरि गवा गए, और चाट पकौड़ी नहीं खाए पावा गए, चौराहा गवे नहीं गए। और रोज ठेला वाला आवत रहा, ऐसे ही ठेलवो वाला नहीं आवत है। वही हुर्र होइ जात होई रही है माँ, का अपने घर तक आवे। वैसे बूढ़ा आँख गड़ाए बैठी रहत हिन। मोटकना, ये मोटकना, घौलरना, कहाँ धस गयू? हियाँ आओ, पड़िवा छूट गए। हे दखिनही, जान परत है तो जैसे बूढ़ा गोहराइन है। जान नहीं परत है जीजी, पूरे बूढ़ा गोहराइन है। तब अब तो बाजार जाए भवा भय। आज चाहे करकच होइ जाए, चाहे झगड़ा करे के पड़े, आज हम बाजारी जाए के रहब तो जाए के रहब। ये बुढ़ंचो के बात ना मानब आज हम। देखो, देखो, तीनों जनी खड़ी हैं, गलसट्टा, क्यों काम का नहीं है, सफाई उफाई नहीं करे के है, मुहारा भर गर्द के पानी अड़ाए अड़ाए, अंगना का जनी का धोए हैं, इनाई की गोबर से बढ़िया चिक्कन से लीप दी। ए बूढ़ा, रिस ना लगवाओ, कही थे, जाई थे बाजार हम, हमें लेके धोती कपड़ा। भतरा काटी, ते बाजार जाबे, कमवा के तार बाप आई करी का? नहीं जाए के बाजार, का करबू धोती कपड़ा तू? अबहिन करवा चौथिया का लूटी उड़ा खूब अच्छे से। ये हमेर लूटी तू कुकुर निहाइन कि हमरे लड़िका का कमाए चला जाए के पड़ा। या साल साल भर त्योहार दिवाली घर ही नहीं है। तो का करी बूढ़ा, दूसर मर्द राख ली, तोरे बेटवा से ना मांगी तो। मोटका घलरा के जबनिया देखो जबनिया, कैसे तुरतुर तुरतुर लड़ावती, कैसन बात बोली जाती। तुहें भैंस गोरू ना पूछे, तुहें मनई का जनी के पूछी। हमार करमवा फाटत रहा कि तुहें हम बियाह के लेके चली आन। हे बूढ़ा, कुछ ज्यादा नहीं बोल जाती हूँ, नहीं अब उठा के तुहें ये पटक दिया। जाब बाजार तो जाब बाजार। हे दीदी, तनी मजे मजे। अब्बे आस पड़ोसन वाले निकरिहैं कि देखो अपने बूढ़ा का तीनों पतोहिया दुर्गत के हैं, तोरे लाने हमहू दुई जनी बदनाम होइ जाब। हाँ, हाँ जीजी, पूरे दखिनहा जीजी सही कहा थिन, तनी मजे से। भतार काटियो नहीं कहे, तोरे दुई जनी के मनाए कि ये मोटका हमसे बाजे घौलरू, आए, मजे मजे बाजे, काहे तेज से बाजे, तेज से हम बोलाइब गाँव भर के मनई का। तीनों जनी जैसे हमार गोड़ हाथ मीजा करत हियो, चली ना बाजार तीनों डैनिये। हे बूढ़ा, अब बताए मुँह पकड़ तू दिए, बहुत तू बोलत हियो। तब से सुना जात है, सुना जात है, मार सफाई हम भिड़ाए हूँ, है नहीं तो। जावा जाई बाजार, का कइ लेबू तू? आ देखा जात है तू का कइ लेत हियो। जानी कि नहीं बूढ़ा, अपने हरदम रहा ना, तीनों जनी भिड़ के मार लेवा जाई तू हम। हाँ जीजी, फुरे जो आज ना बाजार जाए रही तो इनका खैर नहीं। अरे मोरे बपई रे, अरे मोरे बपई रे, बूढ़ा खूब कस के मार दीन हम्मे। मरी गयन बपई, मरी गयन। आओ, तू दुई जनी आओ, आओ, ये आगे आओ। बहिनी भाग लियो, बूढ़ा लागत है अपनो दुई जनी मार दिए। मने अम्मा, तू काहे बड़की जीजी के मारी वही हमें? ए तो बड़की जीजी मार खाई तो तोरे दुनो जनी मार खाई लियो। आई था, आई था, रुकी रहो, आई था। अरे हमार बपई हो, बहुत कस के मारी तू बूढ़ा, बहुत गलत काम कियो है। अपने घर के लक्ष्मी का कुछ लाए लाए दिए के चाही और तू झापड़ दिए थी। अब बताओ, जाबू बाजार? नहीं। अरे बपई हो, बुढ़िया मारिस मुड़वा फोड़ डारिस। जीजी, बाजार बहुत महंग पड़ गया तहार। हाँ जीजी, बहुत महंग पड़ गया बाजार। पैसवा बेकार के दीस दादा, अब हम कैसे दिवाली में सजब, मेकअप कैसे करब? हाँ जीजी, हम तो बहुत महंगा पाउडर मंगवाए रहन, लगाइब कैसे दादा? चुपाई मारी के और मुँह धोए के और चली आओ। मुहारा बहारो, हम जाइत है, गाय तुराई गए ले, बांध के लेके आइत है हींच के। और बनाओ खाना, गोझिया ओझिया बनाइबू कि नाही? मटकनऊ बाजार जइहैं, लौट के आई तो गोझिया रेडी चाही। हाँ, हाँ, बूढ़ा, बन जाई, बन जाई। हे, नहीं तो कुछ बोलो ना तो मूड़े पे चढ़ जाती कुल मिली। जनती नहीं हम कितनी बेकार हन।